दीदी, ए दीदी, अरे कहाँ है? के है जौने आए के चिल्लात बा? दीदी नमस्ते। अरे माई रे, ई तो छोटकी के भयवा है। अबहिन एका कई दिन गए भय, जौन फिर आए गए। अरे ए छोटकी, छोटकी, देख तोर भयवा फिर आए गए। ई का होत बा? ऐसे अतने दिन अपने नैहरवा से सबके बोलाए रहबू? जिज्जी, हम नाही बोलाए हई, तब कैसे आए बा तोर भयवा? का रे भैया, अबहिन कई दिन तोका गए भय, जौन तै फिर आए गए, और तै बताए नाही कि तै अवैया है। दीदी, आए है गेहूं बोआवे। जीजा तो घरा में हईन नाही, तो सोचे कि हमार दीदी अकेले काव काव करी, यही मारे बाबू से कहे कि जात है दीदी के यहाँ गेहूं बोआवे। देखियो जिज्जी, हमार भयवा आए बा गेहूं बोआवे, तबो तू ओका देख के गुस्साथियो। आओ चल भैया, चल के तनी ते पनिया वनिया पी ले। पनिया पी बाद में, तनी गौवा में हम घूम टहर के आवत हई। कहिया से सोचत हई बड़का मोबाइलिया लेवे के, सरवा पैसवे नाहीं जुटत बा। भजन कीर्तन सुने के लिए बार बार अपने बेटउआ के मोबाइलिया चोराए के लावे के होत है। बुढ़ौती में का करिब, ये भजनिये कीर्तन ना सुनिब, नाहीं तो बैठ के दिना कैसे कटी हमार। हेलो गूगल महाराज, तनी सनी लियोनी वाला बढ़िया बढ़िया भजनिया हमें देखाओ। और देखाओ, और देखाओ। ए बाबू, ई का करत हो हमार मोबाइलिया लइके? अरे कुछ नाही बेटवा, कुछ नाही। गूगल महाराज से कहे तनी बढ़िया बढ़िया भजनिया देखाओ, पता नहीं काव काव देखावे लागिन। ई भजन देखत है मोबाइलिया में? लाओ हमार मोबाइलिया, देव हम्मे। लाओ तनी अपने स्कूटरवा के चबिया हम्मे देव। का करबे चबिया लइके? जात हई अपने दीदी के घरे। का करे के अपने बहिनिया घरे जात हे? अबहिन कुछ दिन पहिलवे गए रहे ना। अरे गेहूं बोआवे जात हई, दीदी फोन किए रही है। अरे गेहूं बोआवे जात हे त आपन साइकिलिया लइके चला जाना, हम तो आपन स्कूटरवा केहू के देइब नाही। आपन मोबाइलिया हमें देबे नाही करबे, और चला है हमार स्कूटरवा मांगे। बताओ, साइकिलिया लेके अपने बहिनिया घरे जाइब तो हमार बेइज्जती होई कि नाही? बाबू का जाने कि बहिनिया घरे हम का करे जात हई। अरे गेहूं के बोआई तो एक ठू बहाना है, उहाँ चल के लड़की पटाना है। अबहिन कुछ दिन पहिले जब अपने बहिनिया घरे गए रहे हैं तो सोचे रहे कि वही लागे ओका पटियाए लेब, लेकिन सरवा मौकवे नाय लाग ओका आपन नंबरवा देवे के। यही मारे आज फिर जात हई अपने बहिनिया घरे गेहूं बोए के बहाने। अब की तो ओका हम पटियाई के छोड़िब, और यही लागे ओका आपन नंबरवो दे आइब। गेहूं बोआवे के बहाना अपने बहिनिया घरे जाइब, 4-6 दिन रहिब, वही लागे ओका आपन नंबरवो दे देब। बाबू से कहिब कि बहिनिया घरे जात है लड़की पटियावे, तो हमें थोरो न जाए दइहें। यही मारे कहे जात है गेहूं बोआवे, तब न ओका हम आपन नंबरवा दे पाइब। का बताई बहिनी, काम करत करत, करत करत, करत करत तो हमार जीव उबियाए गए। एक जनी आहिन महारानी, जब देखो मुँह में हरदम लाली लिपस्टिक लगाए के बैठी रही हैं। जब तक लाली लिपस्टिक नाय लगाए लेइहें, तब तक का मजाल कि घरा से बहरवा निकर के कमवा करवाए लें। यह देखो अबहिन कुल बर्तनवे जूठ पड़ा हुआ है। एको दाई सोचिस कि जाई तनी बर्तनवा माज धोई लेई। अबहिन तक बैठ के लाली लिपस्टिक लगावत हैं, पता नहीं केका देखइहें। इहो तो नाय बा कि हमार देवरवा घर में बा, ओही के देखावे खातिर लाली लिपस्टिक लगावत हैं। उ दूनो भाई गए हैं परदेस में कमाए, और मेहरारू के देखो, भतार बैठा बा परदेस में, अपना यहाँ बैठ के लाली लिपस्टिक लगावत हैं। अभी ना कहा जाऊ बहिनी कि जीजी अपने देवरनिया के देख के जरत हिन। उ कुल आदत ना हमरे में हइये ना है कि केहू के देख के जरी। अरे मेहरारू लोग ना सजिए संवरिए का मरद लोग सजिए संवरिए, लेकिन घर के काम काज करे के बाद साजा संवरा जात है। ई नाही कि सोए उठ के लाली लिपस्टिक लगावे बैठी हैं, घर के काम काज जाए चूल्ही भाड़ में। ई का जीजी, तू काहे बर्तनवा माजे बैठ गयू? अरे हम तो उते रहे हैं। तुहें जब सजे संवरे से छुट्टिया मिली तब ना एक बर्तनवा मजबू। बिना मेकअप किहे तुमसे त कौनो काम होए वाला बाय नहीं। दुआरी पे ऐसे जूठ बूठ बर्तनवा पड़ा बाय, अबे कौनो नात बात आई जाए, देखिए काव कहिए। तोहरे ना जीजी, अतरे दिन नाते बात आवा करत हिन। जब से बूढ़ा तुहें घर के मलकिन काव बनाए दिहिन कि दुई चार ठू जौन दुआरी पे नातो बात आवत रहिन, उन्हू लोग के आवाजाही बंद होई गए। काव कहे छोटकी? कुछ नहीं जीजी, कुछ नहीं। कहत है तनी 500 रुपया हमें देबू? का करबू 500 रुपया लेके? कुछ जरूरत बा तब ना जीजी तुमसे 500 रुपया मांगत हई। अबहिन कुछ दिन पहिले तुहें 500 रुपया तो दिहे रहे है, इतनी जल्दी ओराए गए? अरे कब दिहे रहे है? 500 रुपया दिए 10 दिन होई गए। उहे 500 रुपयवा का अबहिन तक चली? लाओ 500 रुपयवा हमें देव, हमरे कुछ काम बा। अबहिन पैसा कौड़ी हमरे लगे ना बा। तोहार भतार कमाए के अइहें घरे तो उन्हीं से मांग लियो पैसवा। भतारे कमाई तो जिज्जी कुल तू धरवाए लेथिउ, अपने भतारे कमाई तो लेबे करे तू, हमरो भतारे कमाई कुल ले लेथिउ। घर के मलकिन हम हई तो पैसवा कमा के हमरे हथवा में लाके देइहें नहीं? घर परिवार के चलावत बा? हमही न चलावत हई। एही से तो 500 रुपयवा मांगत हई, देते नहीं हउ, जउन घर परिवार चलावत हउ। पता नहीं बूढ़ा कैसे तुहें घर के मलकिन बनाए दीन। लुटावे के लिए मलकिन नाय बनाए हैं, सहेजे के लिए मलकिन बनाए हैं, समझियो? नाही तो बूढ़ा के मुड़वा में कौनो सींग नाय जाम बा, जउन अपने रहत भरे में हमें घर के मलकिन बनाए दीन। ओतना सिरजे वाली है तब बूढ़ा हमें मलकिन बनाए हैं। रहा तो जीजी ओतना लेक्चर देवे के, पैसवा देबू कि नहीं? कह दिए ना, हमरे लगे पैसा कौड़ी नाय बा, कौनो पैसा के पेड़ नाय लगाए है कि हिलाए देब, गिर जाई, तुहें उठा के दे देब। इहइन घर के मलकिन, हमरे भतारे कुल कमइयो धरवाए लेत हइन और 500 रुपया मांगत है, तनके निकरतो नाय बा। मन परका पाए गए हैं, यहाँ से अइहें जीजी 500 रुपया दे दो, वहाँ से अइहें जीजी 500 रुपया दे दो। अरे कौनो जीजी के लगे पैसा के पेड़ बा? ऐसे नाय बूढ़ा हमें घर के मलकिन बनाए हैं। काम न काज के, दुश्मन अनाज के। पैसा चाही माई के, आओ ना अब्बे देते तो हई। अच्छा भय बूढ़ा हमें मलकिन बनाए हैं, कहीं एका मलकिन बनाए होती ना तो घरा लुटवाए देते ही। मारे हैं एकदम दिमाग खराब करके रख दिए हैं। 500 रुपया मांगे उनके लगे नहीं निकली। पता नहीं अपने आप के काव समझत ही, तनी से घर के मलकाना काव पाए गइन कि अपने आप के चौधराइन समझे लागिन। अब्बे उन्हें अपने लिए कुछ लेवे के होई, तुरंते पैसवा निकल आई। अब हम 500 रुपया मांग बैठे तो उनके पैसवा में आग लग गए। भतारे से हमरे कुल पैसो ऐंठ ऐंठ के धैले थे, अब 500 रुपया मांगत है तो उनके 500 रुपया निकलते नहीं बा। आवे दो दहिजरू के नाती के तनी परदेसवा से, तब वही लागे उनसे कहिब, चाहे तू हमें अलग लेके रहो और चाहे तुम नैहरवा हमें पठाई दो, लेकिन तोहरे भौजाई के साथे हम नाय रहिब। भौजी, ए भौजी, घरा में बाटियो? अभी का करे के आए गई सवेरे सवेरे? और भौजी, कैसन हाल चाल बा तोहार? अबहिन हाल चाल ना पूछो बहिनी, दिमकवा हमार बहुते खराब बा। का भौजी, हमें देखते तोहार दिमकवा खराब हो जात है? तुहें देख के दिमकवा नाय खराब हो जाते बहिनी, उ जौन एक ठो हमारी जेठानी है, उ मारे इन हमार दिमकवा खराब करके रख दिए हैं। जब से घर के मलकाना काव पाए गए हैं, पता नहीं अपने आप के उ काव समझे लगिन। जब देखो हमरे ऊपर चिल्लावा करत हिन, पता ही नहीं चलते कि हम उनके देवरानी है कि नौकरानी है। रोज ऐसे ही करत हिन का तोहरे साथे? और नहीं तो का हम तुमसे झूठ बोलत हई? अच्छा भौजी, उ कुल बतिया छोड़ो, कहा थई ना हम तोहरे लगे एक ठो कामे से आए रहे। पहिले तू हमार बतिया सुनो, ओकरे बाद आपन बतिया बतायू। अच्छा बताओ, बताओ, का कहे चाहत हो? जानत हो बिट्टी, घर के चौका बर्तन से लेके खाना पीना सब हम ही करी थे। आज खाली चार ठो बर्तनवा हम नाय धोए, वही के लेके बरबरात हैं। उनसे 500 रुपया मांगे, कहत हिन हमरे लगे नाय बा। अबहिन कुछ दिन पहिले तो तुम्हें दिए है, 10 दिन पहिले 500 रुपया दिए रहिन, वह अबहिन तक चली नाही? 500 रुपया 10 दिन चली न का? उ तो दुइये दिन में ओराई जाई। 500 रुपया है का? और सुने है भौजी, तोहार मनसेधू पैसवा कुल कमाए कमाए अपने भौजइये के हथवा में देथिन। उ तो लेबे करथिन। जौन सुने है बिट्टी, बिल्कुल सही सुने है। घर के जौन मलकिन बनी है, बूढ़ा के तो कौनो गिनतिये नहीं है। एहमे कुल गलती भौजी भैया में है। अरे कमाए कमाए मनई पैसा मेहरारू के देथे कि भौजाई के हाथे में देथे? तू हमें देवे के कहत हऊ बहिनी? अरे तोहार भैया हमरे हाथे में एको रुपया नाय देतिन। जब कभी कौनो जरूरत हमरे लागत है, पैसा मांगित है, कहतिन हमरे लगे नाय बा, जाके हमरे भौजाई से मांग लो। बड़की मलकिन बने चली हैं। तोहार बतिया अगर ओराए गो है भौजी, तनी हमरो बतिया सुनबू? कहो, काव कहत है? माई दुई ठो पियाज मांगे खातिर तोहरे लगा पठेबे, तनी दुई ठो पियाज दे देबू? एक तो हमार वैसे दिमकवा खराब भय बा, ऊपरा से तुहू लहसुन पियाज मांगे खातिर चली आयु। जानत हऊ बिट्टी, हमरे हाथे में कुछ नाय बा। घर के मलकिन हमार जेठानी बनी है, काहे न जाए कोनही से मंगतिउ? अब्बे तुहे दुई ठो पियाज दे देब ना, वही के लेके अब्बे लगिहे चिल्लाए, कहिए ई तो बिलवावे पे लाग बा। घर के सामान अड़ोसी पड़ोसी जेही मांगे आवत है, उठा उठा के दे देत है। तू हमरे यहाँ मांगे नाय जातिउ, तो का हम देवे से मना कइ देत है? जेठानी पठवथिन तब हम जाइत है, कौनो अपने मर्जी से नाय जाइत। लेवे खातिर हमें पठवथिन, और जब चुकावे के होत है तो अपना जाथिन। तब भौजी तू हमें पियजिया नाय देबू? कहा तो हई बहिनी, जाके हमरे जेठानी से मांगो, उ घर के मलकिन है, उनसे मांगबू तो तुहे दे देइहें। कहाँ हईन घर के मलकिन? जाई उन्हीं से मांगी। कहीं जाके जीजी से हमरे बारे में चुगली न कइ दे कि हम ऐसे ऐसे कहत रहे हैं। गुस्सा लागी तो कहिब नाही। का हो ए भौजी, बर्तन माजत हऊ? हाँ बहिनी, बर्तन माजत हई। वैसे तू कहाँ आए रहू? आए रहे छोटकी भौजी के लगे, दुई ठू पियाज मांगे। माई पठे रहे, जाके दुई ठू पियाज मांग के लेके चली आओ। तो छोटकी भौजी कहत हन, घर के मलकिन बड़की जेठानी है, जा कोने से पियजिया मांगो। तनी भौजी, दुई ठू पियजिया हमें दे देबू? अरे बहिनी, मलकिन होए से का होत है? जब घरा में पियजिया रही तब तो तुम्हें पियजिया देब। लहसुन, पियाज, अदरक, कच्चा मिर्चा कुछ नहीं बा। तब कैसे तोहरे लोग के खनवा बनी, जब अदरक, लहसुन, पियाज, मिर्चा कुछ नाय बा? बिना लहसुन, पियाज, अदरक, मिर्चा के खनवा हमरे लोग के बनी, खाली नून, जीरा, हल्दी, गोल मिर्च छोड़ के। ना देवे के मारे भौजी दुनिया भर के बहाना बनावत है, उ कहत है उ कुल ओराए गए। अरे सीधे सीधे कह दे तोहार देवे के मने नाय बा, तो का कहत है ओराए गए? अबे आयु देवरानी जेठानी हमरे घरे कुछ मांगे, तो ये बतिया ऐसे हमहू तोहरे लोग के कहिब। लुटावे खातिर बैठी है का यहाँ पे? आज लहसुन दे दो, बिहान मिर्चा दे दो, परसों पियाज दे दो। एक आध दिन मांगे तो कौनो बतिया ना है, कही चलो भाई मांगे आही दे दे। इनके माई के रोज मांग जांच के काम चलत है। आओ ना, अब्बे देते तो हई। ऐसे ही नाय बूढ़ा हमें घर के मलकिन बनाए हैं, कुछ सोच समझ के बनाए हैं। बताओ, इनसे दुई ठू पियाज का मांगे आए रहे कि हमरे मांगे के आगे इनके पियजिए कुल ओराए गए। छोटकी भौजी बतिया सहिए कहत रहिन है, सबके कमइयो धरवाए लेथिन और ऊपरा से घर के मलकिनो बन के बैठी हईन। अरे, ई घर के मलकिन बने लायक हईन, जौन इनके सास इनके मलकिन बनाए दिहिन? अरे, ई तो भिखारी हईन, भिखारी। जब इनसे केहू कुछ मांगे आवत है, तब इनके कुल ओराने रहत है। चल के माई से यही लागे कहत हई, अगर ई दूनो देवरानी जेठानी में से अपने घरा केहू कुछ मांगे आए गईन, तो जहिया माइयो ये लोग के कुछ ना दे। जब दुई ठू पियाज मांगे पे नाय दिहिन, तो हमही लोग काहे ये लोग के कुछ देवे जाइब? अखिया के आन्हर ओन्हर है का? देख के साइकिलिया नाहीं चलाए सकते हो? अखिया के आन्हर नाहीं है, तुही के देखत देखत साइकिलिया चलावत रहे और देखो जाए के तुही से टकराई गए। अब्बे एक्के लात लगाइब ना, सीधा होइ जाइबो, नाहीं तो कायदे से यहाँ से निकरी जायो। कहाँ हम निकर जाई? हम तो आ है यहीं पे। केकरे घरा के हयो तू? तनी तू हमें बताओ तो। ई काव है? यही घरक तो हई हम। इहाँ हमार दीदी बियही बा, ई ओकर ससुरार है। आए है अपने दीदी के ससुरारी गेहूं बोआवे। अच्छा, तो ई तोहरे दीदी के ससुरार है। कैसन हईन तोहार दीदी? मोट के हईन न पातर के हईन? नाही, उ मोटकी हमार दीदी नाही है। हमार दीदी तो दूबर पातर बा। उ मोटकी तो हमरे दीदी के जेठानी है। चलो बच गयो, जौन यही घरा के निकर गयो। कहीं कौनो दूसरे घरा के रहते हो ना, तब अब्बे एक्के लात लगाई सीधा हो जाते हो। अरे धत तरी की, आपन नंबरवा देवे फिर हम भुलाए गए, बतकहिए में भुलाए गए नंबरवा देवे के। यही के मारे तो आए रहे अपने दीदी के यहाँ गेहूं बोआवे के बहाने। नंबरवा देवे के पहिलवे ऐसे हमसे झगड़ा होइ गए। आपन नंबरवा तेन्हे हम दे के रही, चाहे जौन होइ जाए। दीदी, ए दीदी, अरे कहाँ है? के है जौने आए के चिल्लात बा? दीदी नमस्ते। अरे माई रे, ई तो छोटकी के भयवा है। अबहिन एका कई दिन गए भय, जौन फिर आए गए। अरे ए छोटकी, छोटकी, देख तोर भयवा फिर आए गए। ई का होत बा? ऐसे अतने दिन अपने नैहरवा से सबके बोलाए रहबू? जिज्जी, हम नाही बोलाए हई। तब कैसे आए बा तोर भयवा? का रे भैया, अबहिन कई दिन तोका गए भय, जौन तै फिर आए गए, और तै बताए नाही कि तै अवैया है। दीदी, आए है गेहूं बोआवे। जीजा तो घरा में हईन नाही, तो सोचे कि हमार दीदी अकेले काव काव करी, यही मारे बाबू से कहे कि जात है दीदी के यहाँ गेहूं बोआवे। देखियो जिज्जी, हमार भयवा आए बा गेहूं बोआवे, तबो तू ओका देख के गुस्सात हिउ। आओ चल भैया, चल के तनी ते पनिया वनिया पी ले। पनिया पी बाद में, तनी गौवा में हम घूम टहर के आवत हई। बताओ, बिना पनिया पिए चला गए गौवा में घूमे टहरे। चलो ठीक बा, घूम टहर के आई तब वही लागे पनिया पिए के दे देई। आए बा अपने यहाँ गेहूं बोआवे, कहे रहे का ओका बोलावे के? अपने मने कुल कमवा ना किहा कर, ई घर के मलकिन हम हई। दिमाग खराब कइके धइ दिए हइन हमार। ई कैसन पड़ोसी, खाली मांगे सीखे हइन, देवे नाहीं सीखे हइन। माई से कहि दिए ही, आज के बाद के एक ठू मिर्चो एस मांगे आई त नाहीं देबे। ना केहू से कुछ लेब और ना केहू के कुछ देब। अरे बाप रे बाप, बैठ के खाना बनवत बा। ये बढ़िया मौका बा आपन नंबरवा देवे के। अब की कहीं फिर ना कुछ गड़बड़ी होइ जाए। के है जौन छछुनरवन के नाई छुछुआत बा? केव तो नाई बा यहाँ पे। लागत बा हमार कनवे बाजत बा। अच्छा, तो तू है जौन छछुंदर की नाई छुछुआत है। साइकिलिया से धक्का मारे, अबहिनो तुहे शांति नहीं मिला, एहू चला आयो। अरे, आए है तुहे कुछ देवे। काव देवे आए है हम्मे? तोहार दीदी कुछ पठवाए हैं का? नाही, दीदी काहे पठवाई? ई लेव पकड़ो, ई हमार नंबर है, तनी यही पर फोनवा वोनवा किहियो। अच्छा, तो अबहिन हम चलत है, देखो फोनवा करे के भुलायु ना। इन्हें देखो, ई तो लाए के आपन नंबर वंबर हमें पकड़ाए गइन। काव समझत हइन अपने आप के, चल के इनके दीदी के यही लगे कहत हई, एकदम लफंगे हइन का। कहो ए भौजी, भौजी, कहाँ बाटियो? अरे बाप रे बाप, ई तो मारे बा परेशान कइके धइ दिहे बा, फिर आइ गए मांगे। रुको अब्बे इन्हें देते तो हई। बहिनी तू फिर मांगे आइ गयू, तुहसे कह दिहे ना कि हमरे लगे लहसुन, मिर्चा, प्याज कुछ नाही बा, तबो तू मांगे खातिर अबकी पर्ची वर्ची बनाए के लेके आए हयू। पर्ची नाही, हेलो पकड़ो और देखो यही में काव लिखा बा। ई तो जैसे लागत बा केहू के मोबाइल के नंबर है, लेकिन बहिनी ई तो नवे नंबरवा बा, जबकि मोबाइल नंबर 10 नंबर के होत है। वैसे ई नंबरवा है केकर? अब का करे के बहिनी तू हम्मे लाए के देत हयू? अरे बड़की भौजी, हम तुहे देवे ना आए हई, हम तो छोटकी भौजी के देवे आए हई। ई नंबरवा उनके भाई के है, लाए के हम्मे थमाए के चला गइन। काव समझत हिन अपने आप का, एकदम छिनरा हइन का, जौन नंबरवा हम्मे थमाए के चला गइन? माई ई कुल बतिया जान पाई तब का होई? अच्छा, ई नंबरवा छोटकी के भयवा तुहे दई के गए बा। का रे ए छोटकी, छोटकी, कहाँ गए? का कहत है जीजी? हले एका पकड़ो, तोहार भाई चाची के बिटिया के नंबर थमाए के गए बा, उहो 9 नंबर। आए हैं बहिनी ओरहना लइके, 9 नंबरवा दई के गए बा हमार भयवा, यही मारे बहिनी ओरहना लइके आए हैं। जाए के अब्बे यही लागे अपने भयवा से और एक नंबरवा मांग के लाए के बहिनी के दे देब। नकिया कटवा के छोड़बू का तू दोनों भाई बहिन मिलके? तबे तो सोचे कि का करे के तोहार भयवा आए बा। कहत रहिउ कि तोहार भयवा गेहूं बोआवे आए बा। ई तो गेहूं बोआवे के नाम धइके चाची के बिटिया के पटियावे आए बा। बताओ, हमार माई हमरे बियाहे के रिश्ता लगावत बा और इनके भाई आके हमें नंबर थमा के चला गए। माई आपन मुँहा कहीं देखावे लायक रही? कहाँ गए तोर भयवा? बोलाओ ओका यही लागे। ई घर के मलकिन हम हई, और यहाँ हमरे रहत भरे में छिनरईपन नाई चली। हेलो, का रे भैया, कहाँ गए? कब से ते गउँवा में घूमे टहरे निकरे, अबहीं तक आए नहीं। आय, का कहा थे? ते घरे चला गए? लेकिन भैया, तै तो आए रहे अपने दीदी के यहाँ गेहूं बोआवे ना। दीदी के यहाँ गेहूं बोआवे नहीं, आए रहिन यहाँ छिनरपन करे। कह दिए अपने भयवा से, दुबारा जहिया कहियो हमरे यहाँ ना आई। अब बहिनी तनी तुहू हमरे यहाँ ना आवा करो, कुछ मांगे ओंगे। ऐसे आवे क होई त आयु, लेकिन कुछ मांगे क होई त ना आयु।